हे भौजी, हैप्पी निहुर। हमें तोर भैया नहीं निहुराए तो तू का निहुरइबे रे? कम से कम नया साल में यहाँ लेग पीस तो चुसावे के चाहिए। तो तोहार पिछवाड़ा घैयल कइ दिया। बोल रे हरामी, काहे बेचिस? तै बताओ काहे बेचिस? बताओ, बताओ, बताओ रे काहे बेचिस? हैं? आज तोहका हमसे कोई बचाए ना पाई तोहका। आज देखी था क्या बचावत है। ओ चाचा। हाँ भैया। अरे रहाई देव, नहीं एक्के लाठी पड़ गया तो परलोक सिधार जाई। फिर बुढ़ौती में डंडा के पकड़ाई तोहका? नाही भैया, कौनो मेर मुश्किल से गांड मराई के एक ठो छगड़ी खरीदेन ना। छगड़ी बच्चा दिहिस खसी, और ई सार हमार खसी बेच दिहिस। अरे चाचा छोड़ो, जाओ अपन काम धंधा देखो, और हैप्पी न्यू ईयर। अरे भैया, हम तो भुलाइन गए ना, सबका हैप्पी न्यू ईयर। हाँ, जाइत अपने बुढ़ियो से बोलब। जाओ, जाओ चाचा, जाओ। अरे तुहू के यहाँ हैप्पी न्यू ईयर यार। हैप्पी न्यू ईयर भैया, हैप्पी न्यू ईयर। हम कहते पार्टी वार्टी होई कि ऐसे रही? अरे होई काहे, चलो जुगाड़ करा जाए। अभी मजा आएगा ना। हे भौजी, हैप्पी न्यू ईयर। अपने बहिनी निहुरा, हम निहुरे वाली होई? हमें तोर भैया नहीं निहुराए तो तू का निहुरइबे रे? अरे भौजी, रिसियात काहे की? आज नया साल है, 1 जनवरी। 1 जनवरी हो चाहे 4, हमें रोज रोज गोबरे पाथे है। ठीक है भौजी, अरे तै बोल दियो, जियरा क तसल्ली तो हो जाए। का बोल दी रे? Happy new year. हम का बोली, जा भाग अपने मर्दे से बोला। हे भौजी, आज नया साल है, बकरा वकरा न मंगई हो? नाही, हमरे खियाँ ना आई हो। काहे भौजी? अरे नया साल है, सादे सुहाना ना चली, बकरा नहीं तो कम से कम मुर्गा तो आवही चाही। नाही भैया, तहार भैया तो है नहीं। और वैसे बीफे के दिन नवा साल परत है भैया, हम बीफे के दिन मीट मच्छी नाही खाई थे भैया। अरे भौजी, भैया नाही तो हम तो हन। चुप सार, काम सूत्र नाही चलत है। भौजी पनीरिया तो मंगाई लियो। भैया हमार पनीर आई गवा, जीजा हमार लाए दई गए। कहे के मतलब ई रहा भौजी कि हम लोग जाई थे बाजार, तो कुछ मंगावे के होई तो लिहा आइबे। अच्छा, ई बात है, तो लियो हमार तेल लिहा आयो। ए भौजी, जापानी तेल ले आई का? ए सार, चुप, चल। देखो, हाँ। तेल के व्यवस्था तो होई गा है। हाँ। अब और व्यवस्था कस के होई? अरे चलो, आगे होई जाई व्यवस्था वहाँ। अच्छा। हाँ। दहिजरी पुतऊ कहूँ आज मुर्गा ना आवा तो तहार खैर नाई है आज। ये सुअर खनवा दहिजरी पूत रोज रोज दाल खवावत है, कब्भो लेग पीस नाई चुसावत है। तहार हरदम लेग पीस का तिलार चुअत है, हर घड़ी हमरे गाड़ी में सुरंग किहा रहत ही। भैया, happy new year. Happy new year भैया। कक्के हैप्पी न्यू ईयर भैया। सरवा एक तो गाड़ी में फुरिया निकरा है, ऊपर से ना मेहरारू गाड़ी में दम किहा है। अरे महाराज, चिंता क्यों कर रहे हो, हम लोग हैं ना। देखो भैया, ये दहिजरी पूत दाल भात खवाए खवाए रखत है, कम से कम नया साल में यहाँ लेग पीस तो चुसावे के चाहिए। ये से कोढ़िया दहिजरी पूते से कुछ नहीं होत है। और ये दहिजरी पूत खाली गाड़ी में हम मलहम लगाए बैठा रहत है। अरे भौजी, टेंशन ना लेव, आज तो पक्का चुसाई रहा। चुप सार, ज्यादा बोलबो ना तो मार के हगाई देब और वही खवाई देब। ठीक है भैया, तू सब झगड़ा ना करो, जाओ तू सब नया साल मनाओ। भैया, हम कहत हन कि जाइत है बाजार, तो वैसे तहार मुर्गवा लाई देइत। ठीक है भैया, ले 1 किलो मुर्गा ले आओ, इनके लार ना बंद होई। और हाँ भैया, लेग पिसिया ले आयो। देखो। हाँ भैया। मुर्गा के और तेल के जुगाड़ तो होइगा। हाँ, होइगा। हैं? हाँ, होइगा। अब मसाला के जुगाड़ करे के है। अरे चलो, वहाँ होई जाई यार, सब पूर होई जाई। चलो, हाँ? चलो, हाँ। चला, चला। काका, happy new year. Happy new year भैया, हैप्पी न्यू ईयर। काका, मुर्गा उर्गा बनी? नाही रे, 2 किलो गोश्त खसी कर लाए हैं, ताजा ताजा। अरे नाही काका, खाली खसी से थोड़ी ना होई, मिर्च मसाला, लड़वा लहसुन। चुप साला। चाचा, कहे के मतलब ई है कि गोश्त बनावे खातिर मिर्चा मसाला के भी जरूरत लागी, तो वही कहत हैं कि लाओ लाए दे। सरऊ, हम गोश्त लाई सकित हन, तो मसाला भी ले अइबे। अब्बे जाइत हन बाजार। नमस्कार, आज का ताजा खबर। घना कोहरा होने के कारण एक साइकिल सवार का स्कूटर से हुआ भिड़ंत। साइकिल सवार की मौके पर ही मृत्यु हो गई। अच्छा भैया, 1 किलो प्याज ले आयो और दुइ ठो अउरेस्ट लिहा आयो भैया, या लो पैसा। या लो। ठीक है काका। चल। बहुत बढ़िया से होइगा, जुगाड़ होइगा बा। हाँ, एक जन से मुर्गा के, एक जन से मसाला के, एक जन से तेले से। तेले से, हाँ। अब चलो खेते में यहाँ, अब हुआँ बनावा खावा जाई, खावा जाई। और जवाई पार्टी कीन जाई, हाँ। हाँ, इन्हीं लोगन का यहाँ जगह पैसवा लावा का है। पैसवा लावा का है, तेका कब? हाँ, अब ये नहीं लोगन का। हाँ भैया। भैया, तुहे लोगन का यहाँ नवा साल मुबारक हो, हैप्पी न्यू ईयर।